भैया, जय राम। और भैया? ठीक है भैया। और बताओ, कैसे चले बा? बढ़िया है यार, तहार भाई है एक जने, तो वो डेली आवत है गउँवा में। कहिया भैया देखो? रोज आवत है। अरे भैया, वो रोज घरे रहत हैं, कहूँ जाते नहीं हैं। घरा नाहीं रहत हैं, गउँवा वाले हैं किटकिटान, अब उन्हें खाली मारा जइहैं। अरे भैया, ये बताओ, कल हम खाली चला गए रहन बारात करे, आज यहाँ लौट के आने, आज यहाँ चला गए हो तो चाहे जोन कह सके था। तू घरा रखावत ना, उन्हें बुलाओ तो। अच्छा, बुलाई। हाँ, बुलाई ले उन्हें। भैया हो, आवत हैं भैया। के हुए भैया? अरे भैया, गउँवा से शिकायत मिलत है तोरे बारे में। हाँ। हमरे बारे में का? भैया, बाबू नमस्ते। नमस्ते। भैया, नमस्ते, नमस्ते। का, कौन शिकायत? मने हम का करी? ई बताओ, तू जात हो घूमे टहरे खातिर रोज गाँव गाँव, भैया, फलाने के वहाँ गाँव, वहाँ गाँव घूमत टहरत हो, ई बताओ, ठीक लागत है? शिकायत मिलत है हमरे सबके। ई बताओ, जब घरे बैठा रही, कितना देर घर में उठिया, चला जाई तो कहूँ, तब गाँव ना जाई, घूमे ना जाई, गाँव पर गाँव ना जाब, कहाँ जाबे, बताओ? तो ई बताओ, गाँव घूमे जावा जाता तो घूमे खातिर घूमा जाता कि एक बताओ। तो मने हम क्या करिया, घर में जाए तो कूद पड़ी तो अब यार। आए हैं या देखो, शिकायत लेके तोरे समन्वय लेके आए हैं भैया। आए हैं, चलो। का भैया बताओ, अरे का भैया, है? जात हूँ मैं दिना, अब घूमे जात हूँ। हाँ, घूमे जाए तो का? तो घूम टहल चला। अच्छा। तब और का? तो मने घूम टहल नहीं चला, हुआँ हम ले जाते, हुआँ खाना बनावे लागे तो खाए पिए लागे तो तब रतिया को लेते जाए। दिना दिना भर गाँव में के जानी का बगियों में फोने से, "हेलो, हाँ, का हुई, का हुई?" नहीं, तू कौनो गाँव नहीं जाते हो? हम जाई थे काम से अपने। तू का कुल मतलब बताओ, तू का हाथ का चाहत हो? मतलब भैया, बस अपने काम से काम रखो, आयो, घूम टहर चला जाओ। अभी नहीं कि जाई हुआँ बगिया में है, दिन भर चार लड़के का बुलाई भैया हो, देखो भाई हुए हमार, आई देखो तुम हो इंसान, और सब भैया इंसान नहीं है। गाँव गढ़ी में सभे कोई लेकिन थोड़ा गलती करत हैं, ये आवत है तो वही किनरवा हरदम मोबाइल लिया बैठा रहत हैं। तब भैया, ये बताओ, वही बगिया में नहीं है, अब अपना तो रहबे करे, चार लड़के। कहा जो इन्हें यार, हम कहाँ जाते ककरे घर में कूदा पड़ी थे, जोन बात कही कर, यही ना आवत है हमरे गउँवा, इनके गउँवा चला गइन, कौन गुनाह होई गवा? पर क्यों देखो, देखो, गुस्सा है, देखो, सच्चाई बोलो तो गुस्सा है। देखो, भैया हो, देखो, आपो लोग के भाई हुइहैं, तो उन्हों सब तो कहूँ गन्ना गाँव गली में घूमे जात हुइहैं। तो गुस्सात काहे हैं इतना है? ना गुस्सा, तू ना भैया गुस्सा। बड़ा बड़कवा हो, समझाए लो इन्हें। हाँ, समझाए तन वो जिने जिना भैया, देखी तना। अरे भैया, हमार बात सुनो। भैया, गाँव में है, जैसे तोहरे लोग आओ तो हमहू चला जाते मालिक। अभी बताओ, कोही से नहीं बोल बतवा लें तो मने कहूँ हम वहाँ जाते, रतिया कहे वहाँ कहूँ कोई घर में हम कूदे जाते यार, जोन बात करते हो सभी। अरे भैया, कोनो चीज शिकायत देखे हो, नहीं गुंडई पकड़े हो, छिनरे पकड़े हो, तो का बोलो तो शिकायत दो, ठीक लागत है। खड़ा का छिनरे नहीं करत है? छिनरई करत है, सबे छिनरई करत है, कहूँ जात है, छिनरई करत है। तब अपने घरों बैठ के छतप बतवा सकत है रिश्तेदारी। तू जाओ और तो यहाँ पकड़ पायो, हम अपने गाँव में, तो यहाँ जौन करे कोई, तौन करियो, गिराए मारे कोई, काहे जान पायो? ठीक है, हाँ, जाओ। ठीक है, जाओ, ठीक है भैया, जब देखो गाँव गढ़ी में, तो जौन पकड़ के जौन मारे पीटे कोई, जौन हाँ, पियर दिहो, मैं पियर दिहो, कोल्हू में पकड़ के पियर दिहो, हमका। शिकायत करे बढ़ के आया है। भैया, तू चलो, देख ले, जाओ, जौन करे कोई करे। झूठ है, बढ़ के आया हूँ वहाँ, जनो। क्या हो? हाँ भैया। अरे बताओ, कौन छोटकने भैया देखे हो? अभी तो ना देखे हम भैया। अरे का बताई यार भैया, सबेरवे से गायब हैं, पता नाहीं चलत है। दुइ ठो भैंस बानी, अब अपना सबेरवे से पता है कहाँ, पता नाहीं का जानी कहाँ कहाँ घूमत टहरत हैं। तो गउँवा में ही ना पूछे रहे कि कहाँ अब भैया का बताई, जाई थे निहरब उन्हें, अब पता करब कहूँ वहीं तो नहीं हेर के लेके आइब। भैंस वैंस बानी, अब अकेले काम करत करत मरा जाई। अरे भैया यार, गउँवा दूसर के गउँवा वाले एक तो किटकिटान हैं, लड़की वड़की के चक्कर में कहूँ फंसा वसा हैं, और दूसर के गउँवा वाले किटकिटान हैं, यस ना हुए कहूँ पाए जाए तो धई के कूर लिए हो, देखे हुए गउँवा के लंगियन जात। हम तो गउँवा के लंगिया देखे रहन तो ना जात रहे साइकिलिया उठाए। कौने गउँवा के लंगिया? अरे वही दूसर के गउँवा में। अरे भैया, लागत है कि यार कोनो आज साइड वाइड गड़बड़ान है का, है का? हाँ, लागत है उनके काले मर रहा थे। हाँ, वो दूसरे लड़की के चक्कर में फंसो रहे हैं। हाँ। और फंसा रहे हैं कि का पता रहे, घर से वो ना पता रहा था। अरे भैया, रोज देखी थे मोबाइलिया लइके, रोज बतुआत हैं साइकिलिया लइके इधरे जइहैं। अब भैंसियन कहीं खटवइया में बांधी है, अतना कुल्ले घास छोड़ कहीं, हाँ। अब बतुआते चला जइहैं। अच्छा ठीक है भैया, जाए थे निहरब उन्हें। हाँ। और का पता अबे उन्हें देखी थे, कहूँ सुबह साँझ हुई है, तो अबे हेर के लाइब तो भैंस वैंस का देखी थे। हमहू मिल जइहैं तो हाँ भैया, हेर बता जो कि बड़के भैया तोहार हेरत हैं। ठीक है, ओके। ठीक है, जाए थे भैया ना। आज हमको जाना है, ओ हो, हाँ, आहा। आओ, आज तुमका हम बताई थे, अरे ये लोग जौन बड़की 95656063। Hello, hello. कहाँ ही हो? या यही तोरे गाँव वाले बगीवा में है यार, गाँव के लगा है नहीं जौन बगीवा? हाँ, हाँ, वही हन। ई का है? भैया यार, तोहर घर है? नाई, तोहरे आए रहा गउँवा के एक दू जने ना, तो बड़का नेता बने। कहिन कि तू जाए जाए हुआँ हमरे गउँवा के लगा का करतो, वैसी बगीवा में खड़ा रहतो, ऐसी जातो, वैसी जातो। तो हम कहन, भैया हो, तू ना आओ तो हमरे गउँवा। अरे अब क्या जानी के हो यार, हम का जानी कि के हो क्या नाई। नहीं, तू ही बताओ, अइबे कि ना अइबे? आय? तब जब ना आए रहा, तब का करे, हमें बताई रहा। अरे यार, कुछ नाई, हम कुछ नाई भैया, कोई नाई देखा है यार, कहाँ से हम वह देनी, वह देनी, चौड़ की लिखी काहे आयन है, घूमते घूमत साइकिल से, मोटरसाइकिल नाई लायन कि आवाज करी, साइकिल लायन है कि कोई ना जान पावे। तो हम का करी यार? के एक बात जान लियो, अपने भैया का समझाए दियो तू, अगर कहूँ हाथ लगाए दी ना तो अघाए जी। आवत है यार, तोरे गाँव वाले दो चार जने आवत है, रखो बताइए, रखो, रख, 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 रख। कहाँ तू व्यस्त हवा? कहाँ व्यस्त? कहूँ ना बाबू, हाँ? कहूँ। कहाँ व्यस्त हो? मालिक, हम कहूँ ना। देखिए, मोबाइल दिखाओ। ना। छोड़ मोबाइल। मोबाइल दिखाओ। छोड़। का बात है, हाँ? मोबाइल हमार पप्पा मार दे रही है, हमार। भैया, मारो बताइए, मारो। ना। कह दे हम भैया, हम ना, हम कुछ नहीं करो रे। ना, तो नहीं, कहूँ मुँह से खून देखी तो मोबाइल। तो दिक्कत हो जाई। मोबाइलिया दे दो बाबू, हाथ जोड़ी तो को वही, वही नंबर हो, देखो, वही नंबर है, देखो। वही, हाँ, हाँ। वही ना भैया, हमार रिश्तेदारी में, हमार रिश्तेदारी। मारो, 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 मारो। अरे, मर गए रे। राय दो, राय दो, मोस खून आवे लाग, मोस खून आवे लाग, जाए दे। अरे बाप रे। जा, अब ना दिखाई दिहो दोबारा। निकल ले, मोबाइल तो अब तोहार गवा। दे दो भैया, आज ने मार दे, अपने घर वाले मार दे। भाग अब। अब चला जा, बहुत हो गया। दे दो भैया मालिक। मोबाइल। भैया, हम तोरे गउँवा नाहीं बतवा रहे हैं, दे दो बाबू। भैया, तब मोबाइल देबो। जाओ भैया, भेज दो अपने, जाओ। जाओ भैया, भेजो। तोरे लोग नाहीं बा हमरे गउँवा कोरिया। नाहीं रे, तो देख लियो, जाओ, आवाज जा, जा। चलो भैया। भैया, भेज दो, भैया, भेज दो, जाओ। बुला लो। आयो, तोहरे लोग आयो, जो हम मिल गए तो यहाँ फूंक के तोहरे लोग का बुकनी बना देबे का, जान लो। नून मिर्चा घर पीस के तब छोड़बे का, जान लो, चलो मार नहीं के।